धनतेरस आवत बा बहिनी, और चलित बा ई जौन पुरान पुरान झुमका है, हार है, ई सब बदल गई है और नवा नवा झुमका हार ले आइब। एक ठो बढ़िया पायल ले आइब अपने ताईं, बूढ़ा के ताईं ले आइब चानी के पायल एक ठो पातर के, अपने ताईं लाइब चौड़ा वाला पोजेब। और नंदी अपने लाल की छोटकनी नंदी के ताईं ओकरे ताईं लइबे सोने के नथुनी, बढ़िया झब्बादार, आ पहिन के तब घूमिहे यह कोने से वह कोने। हम सुनते हैं न भौजी, जान लियो। और हम नथुनी उथुनी न लेबै, जितना हार न हंसुली तू लेबू, हमहू कहिए एक ठौरे सोने कहिए माला दे दियो, एक ठौरे पौजेब। हाँ? इनका देखा, इनका पहले ही माला चाही सोने कहिए। अरे पहले तोहार शादी ब्याह हुआ दियो, तो तुमका दे दिया बस सोने माला, हार हंसुली सब। अबे का करबू? अबे ये नथुनी पहिन लियो और दीपावली में बढ़िया नथुनी पहिन के उड़ाओ यह कोने से वह कोने तक, बढ़िया पड़ाका। नहीं, नहीं, भौजी, हमका तू फुसलाओ ना, हमें हंसुली ना दियो। और का उसे ना नथुनियो चाहिए, हमें पायल लाई दियो। और हमरे गोड़न पायल ना है, हम गोड़, उहे पायले पहिनब। पोजेब लेकिन लेके आई। मांगत, मांगत, मांगत ही तो जौन मांगत ही तो जौन लाइ दे ना पाई। पोजेब मांगत बाकी बताओ, है नहीं तो पैसा ऐसा है नहीं ना। अब हम पोजेब वोजेब ना लाई दे पेबे। पायल बताओ, पायल ले आइबे पातर कहीं। ठीक है भौजी, ठीक है, पायल लाई दियो। तो अम्मा तय का लाई दू? अरे हमरे तय का लइहे सब जनी, पहले अपने अपने गढ़ावे सब जनी, ओकरे बाद से ही हमरे तय लाई दिए। हम जानी ना है, तब बस बतुआत ही, लेकिन एक्को दाई बूढ़ा पूछी नहीं कि हाँ बुढ़िया कुछ चाही। नहीं, नहीं, अम्मा आवत रहे तोहरे लगा पूछे कि अम्मा बताई दी अम्मा का चाही, तो पूछ ले तो लागे तो जाए लेके आई अम्मा ताई जौन मांगे अम्मा, अब अपना ताई। तब बताई छोटकी, हमें लाई दिहु एक ठौरे पायल, एक ठौरे कनफूल लाई दिहु, आ एक ठी लाई दिहु हथवा में का बोला जात है पहिने वाला, सोने के कंगन। और धनतेरस हुए, लाई दिहु, अरे मर जात तो तू ही पैबू सब, लाई दिहु पहिन ले, हमरो शौक पूर हो जाए, है नहीं तो। हे राम हो राम राम, बताओ, बताओ, अम्मा कहिए बुढ़ान जात ही, लेकिन अब्बे से इनके बुढ़ापा में जवानी सूझत भैया, कनफूल पहिनी है, बताओ। ई नाई सोचत ही कि बेटवा पतोहिया कहाँ से पैसा लेके आई है, कहाँ से निखर दी है। इन्हें पूरा गढ़ाई दिन, बताई दिन पूरा कि चाही, है नहीं तो हम लाए दे ना पबे। इनके होशियारी हम जानित नाई है, सब बड़की दे दी है उठाई कहीं है। तब हम जानत नाई रहेन है, खाली हमार मन छुअत रही है तू। अरे तू बड़की के दानन मरी जात ही, तुका जानित नाई है हम, बहुत तू नागिन ही। सोचो बूढ़ा, और हम जाइत है अब बाजार करे, और हम अब लाए दे न पबे। बहुत हो गया तोहार वाली, है नहीं तो भले पैसा आए, हम जाइत है बाजार करे। देखियो, देखो ई है, कौन मेरे रिसिया जुड़ते चली गए, मांगे न खाली इतने कहें, देखो, इतना इनके कुल के ना पूरा पीस रहत बा। जा भगवान, इनके कुल के ऐसा हमें पूत पतोह दे दियो जौन मेर, ऐसन पूत पतोह केहू दियो ना। काहे सोचानी अम्मा, काहे सोचाए बैठी हो? का भवा, बड़की भाभी ना आवा रही ही तोरे लगा? नाही, बड़कनी ना आवा रही, छोटकनी आई रही तो सुनबे कही हुआ का का कह के गई है। और हमार किस्मतिया खराब है, हम जान लियो बहुत हमार किस्मत खराब बाय। किस्मत उस्मत नाय खराब बाय अम्मा, तू हरे बोले सहूर नाय है। अब्बे तू तड़काई तू ना, तो अब्बे देखते सब नाचत करती सब जनी। का करी बिटिया, हमें बोले सहूर नाय है। अब्बे लड़ी तो हो तो ना होए, खानो ना मिले खाए कहीं। अबे देखो लड़े बगैर लड़े ई दशा बा, अगर अब्बे लड़े लागी बोले लागी तो और उथी हो जाए। लेकिन आज अब्बे आवे दे बेटा ना हमरे, अब्बे सब बात वैसे कही थे, कही देख कि तोहरे आई जन छोटकना ही काली माई, वो एको दिन ना रुपया हमका बाजार करे का, अपने गई नहीं बाजार करे। ठीक है अम्मा, तब तू भैया से निपटियो बता दी, तब हम चली थे, जाई तनिका हम कोयर ओयर काट लाई भैंसिया के। ठीक है, जाओ, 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 काटिया, हम तनी चली, हम बकरी उकरी डोरियाए दी, चर लिया कुल। नहीं, अब्बे आए छोटकनी लगे लड़े। अब भैया देख लियो, भैया बाबू लोग, देखो ऐसे, ऐसे पतोही परी है, केतना पतोही यही धनतेरस में आपन, आपन रंग दिखाई दी है। और देखो हमरे साथ ही ऐसे होत बा। और तनिका वीडियो हमार देखो, लाइक करो और चैनल का आगे बढ़ाई दियो भैया बाबू। बहुत परेशान है, हमार चैनल आगे चलत नाई है। और हमरे चैनल अब जितना भैया बाबू बहिनी लोग हो नवा, सब जनी तनी चैनल हमरे सब्सक्राइब कर लियो, फॉलो कर लियो और आगे बढ़ाओ, तनी हमहू आगे बढ़ जाई। फिर मिलब भैया बाबू बहिनी अब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।